अरे सुनीता, हमार तो किस्मते खराब है, काम करो तबो काम बाकी रहि जात, पैसा बचा तबहिनो खर्चा बाकी रहि जात। हम अपने घर के सब अकेले काम कर करके थक गए हैं। एक बात बताओ, मुर्गी रोज अंडा द्यात है, लेकिन वह शिकायत करत सुने वही का कबो? अरे यह कौन उदाहरण हमका बता रही है? मतलब रोज थोड़ा थोड़ा काम करिहो तो बोझ कम लागी, और इकट्ठे काम करे तुमका बोझ लगबे करी। चलो अच्छा, तुम हमारे सहेली के नाते हम तुम्हारा थोड़ा बहुत समस्या हल करी, चले अब ही साफ करी। अरे सीमा, अब तो तुम मुँह ना लटकाओ। का करी बहिनी, चिंता है चिंता, कहाँ चली जाई तो काम ना करे के पड़े आई। लियो तुम कागज और पेन पकड़ो, आपन काम में लिखो, हम गिन के बता रहे हैं ना बहिन तुमका। देखो, झाड़ू लगाना, खाना बनाना, कपड़ा धुलना, बाजार जाना। अरे बाप रे बाप, बहुत काम है, कितने काम लिखी, हमारा तो मने नहीं करता लिखे का। देखो हमारी सहेली, जौन तुमका पहले काम करे में मन लागे वह लिखो जरूरी जरूरी, बाकी काम बाद में करो। अरे सुनीता, यह तो थोड़ा बहुत सरल लागे हमका लागी रहा, जैसे झाड़ू लगावब, कपड़ा धुलब, बर्तन धुलब, बाजार से सामान लावे, बस। और कौन काम ज्यादा है? अब हमका समझ में आवे लाग। सुनो पगलियो, कान खोल के, सोच भारी होत ना कि काम भारी होत। तुम दिमाग में सोचे रही हो यह करे, वह करे, कर नहीं कुछ पाऊ। जौन सामने आवे वही का कर लो बस, सब काम बाद में करो। तुम बिना फालतू टेंशन लेवा करतू है। हाँ रे हमार सहेली, हमहू को ऐसन लागत है। I think सोचित हम ज्यादा, काम कम करित, ऐसे सिर भारी भारी लागत करत, कुछ कर नहीं पाइत। धन्यवाद। चलो अच्छा सहेली, अब जा हन अपने घरे। काल से यह रूल अपनाइबे, देखी त काम सरल होत कि कठिन। चलो अब फिर तुमका घर तक छोड़ी आई चले। अरे नहीं नहीं, कौनो बात नहीं ना, हम चली जाइबे अपने पावन से तो जाइबे का, तुम्हारे पावन से जाइबे का? अच्छा बच्ची लोग, अब मजाक आवे लागे। अबे ये तो मुँह लटका रहे रवंदे जैसे। अब बताओ तो अपने पाँव से जाइबे, तुम्हारे पाँव से थोड़ी नहीं जाइबे। जाओ, जब जाइबे ना करबे तुम्हारे घरे। अरे मजाक करित रहे ना मेरी सहेली, चलो ना, तुमका को रोके है। नाही नाही भैया, जब एक बार कहि दियो तो अब हम जा नहीं सकित। जाए तो अपना काम करे हमहू। तुम चलो अपन काम कर जाओ, काल फिर से मिला जाई। टाटा bye bye, see you tomorrow, bye. कई कई घरन में यही तरह होत, मनइन के काम कुछ नहीं जाना, तो खाली वह सोच भरे रही, अरे बहुत काम परत, बहुत काम परत, चाहे करते ना हुआ तिनको। हे नहीं तो हम तो भैया नहीं सोचित, जौन काम करे के होत चुप्पे कर लेत, नहीं आराम करे कहित बस। का करे मर के चले जाए बिना फालतू के इधर इधर उधर उधर काम करके दौड़ा करो। जब मिलता है खाने को तो क्या जरूरत कमाने को। ला जल्दी जल्दी झाड़ू लगा ले, सुबेरे होइगा है। अब तो गिरन हम। अरे बाप रे बाप, काम के पीछे भागत भागत फाट पड़न हम। जितना दौड़े काम कर लो, मगर जमीन यह ससुरी हमका समझा जात के काम ना करा करा ज्यादा। अरे कहू तो उठाओ हमारी सहेली, where are you going? अरे बाप रे बाप, यह पटाक से आवाज कहाँ से आई? अच्छा, तुम आए का? देखत नहीं हम गिर गए तो। नहीं, हमारे तो आँखें है ही नहीं तो का देखी। इसका मतलब कि तुमने मुझे देख लिया। Yes, you say really, I am see you. ओ। ए सीमा, हमका तुम्हार दाँत नहीं अच्छे लागत। हाँ, छोट छोट करवा लियो, मारे हंसती पूरा दाँत कनपटा तक का चले जात, बहुत खराब लागत तुम्हार दाँत। अरे तो हम का करी बच्चे, भगवान के देन नहीं तो हम कैसे बदल सकित है? का बात है, आज तुम हमका बहुत ज्यादा खुश लाग रही हो है। अरे तुमका पता नहीं का, थोड़ा थोड़ा हम काम लिखे लागन है, थोड़ा थोड़ा काम करे, थोड़ा थोड़ा आराम करे, सब कुछ थोड़ा थोड़ा करी बस, वही में हम खुश रहे लागन और का। अच्छा तो हमका लागे लाग कि जौन हम आइडिया दीना रहे तुमका ऊपर फर्क पड़े लाग, भैंस के आगे बीन बजाओ, फर्क पड़े लाग। और का, फर्क तो बहुत पड़ गया। पहले हम देखित रहे समस्या, पर अब उपाय देखित है। अच्छा सुनीता, एक बात मनिहो हमार? हाँ बताओ। अच्छे पड़ोसन सिर्फ चीनी नमक उधार नहीं द्यात, सोच भी द्यात है, जैसे कि तुम। और समझदार इंसान रोवत कम और करके ज्यादा दिखावत है। धीरे धीरे किया काम, खुशी और आराम। तो दोस्तों, ये थी बिल्कुल छोटी सी कहानी। I think आप लोगों को पसंद आई है तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट करना मत भूलना। फिर मिलेंगे अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching, bye, Radhe Radhe, जय श्री कृष्णा।